का बनाए हऊ आज? कुछ नाई बनाए है, कुछ नाई अम्मा, आज बहुत जोर से हमार मूड़ पिरात रहा है, अबहिन खम उठत है, कुछ नाई बनाए है। ए, नाई बनवे के रहत बताई दिहे होतू, हम ना बनाई पाइत का? इतनी जून होई गे, मारे भूखन के लाग बाटे, खाना सुबेरे से नाई मिलत, लेकिन एक आखर ना कहिए कि हम नाई बनाए है, हम नाई करे है। हटे नीचे आइए सस मेहरारू के लगे से। नमस्ते अम्मा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, नमस्ते। केस तू सुबेरे सुबेरे चली आऊ? अरे का करी, हमार जीव नाय लागत रहा है, हमरे बहुत मोह लाग रही है के तोहरो मोह लाग रही, भौजी के लाग रही। हम कहे जात है दो चार दिन अपन भौजी के लगे घूम टहरी आइब। ई नाय सोचू कि हमरे दू ठो नंद आए हैं, चार दिन रही बनाई खियाई देई, छोड़ छोड़ चल परू। अच्छा तो अम्मा बहुत बोलियो ना, जब देखा तब तू नंदिन के पक्ष लेत हो, नंदिन के। तोरे लखे बिटिया कुछ नाय बाटे, हमार नंदिये बहुत कुछ होई है। हमार नंदिये बिटिया से हमें नाय फरक बा जानू, हमें फरक यह बात एक बाटे कि जौन तू चली आऊ, आज ओहने बेचारन के महतारी बाप जियत होतेन, चाहे तू यहीं जिंदगी परी रह, तू हमें नाय कहे के रहा, लेकिन के बाटे? तोहिन, तोहार दुल्हवे तो है आया बचा ओहने दोनों के, बतावा, ओहने आई नैहरे तो छोड़ के भाग परू। अच्छा, हमें तोसे बतिये नाय करे बा, जाती भौजी से बतियाब। देख ले भौजी, ये का अम्मा कहत ही। अरे हम तो खुश है दीदी चली आई, बहुत बढ़िया भाई। अपन उनके दोनों जनी आए हैं, कई लेई हैं चार दिन, और दीदी चली आई। हमरो अम्मा काल्हिन से फोन करत हैं, "बहिनी चली आवा, बहिनी चली आवा।" अब हमहू जात है अपन 4, 6, 10 दिन घूम टहरी आइब। अपन भौजी हैं, बनइहैं खियइहैं, का करे के बा। ए दुल्हन, तू चली जाबू तो हम कैसे एक रोटी पाइब? ए दीदी आए हैं ना, बनइहैं खियइहैं अब। ये तो हम लखत रहे हैं कि इतना दिन से कि केहू आई जाए बनवे खियावे वाला, केहू आई जाए, चार दिन ताई हमहू चली जाई, हमरो अम्मा बलावती हैं। अब आई हैं दीदी, अब रह जाए दो चार 10 दिन, जानो हमहू चली जाई, अपने नैहरे से चली आई। अरे भौजी, तू चली जाबू तो के बनाए खियाए? हमरे बनवा उनवे के सहूर नाय बा, हम कहियो नाय बनवत रहे, पूछ ले अम्मा से। यही के मारे तो हम छोड़ के आपन घर चली आए कि दुई जनी आए हैं बनवे खियावे के परे, और तू कहती हो तू बनाओ खियाओ, हमरे बस के नाय बा बनवे खियावे के। तोहरे बस के नाय बा बनवे खियावे के, का हम तोहर नौकर लाग हई? तू आए हो हियाँ बैठा है, ऐसे हम चली तोका बनाई खियाई, हम तोहर नौकर नाय लाग हई, जानू। चाहे यहीं रहा, बनवा खियावा, चाहे जिन रहा, हमें नाय मतलब, हमहू जात है अपने नैहरे। सुन लिहू, सुन लिहू है, बहुत ही अपन नंद छोड़ के चली रहू है के नैहरे के दावा दे के। बड़ी आए रही भौजाई से बतियाए, कहत ही तोहसे ना बोलब, भौजाई से बोलब। सुन ले भौजाई के जवाब, बड़ी भौजाई वाली भय रहू। अरे हम नाय जानेन माई कि हमें देखिए तो भौजी भाग लेइहैं। अरे हम तो सोचे रहे कि हमरे अपन दुई जनी आए हैं नहीं बनवे खाए, और जात है हम भौजाई के हाथे का खाब, तवन तो भौजाई ऐसन झांसा देहेस। नहीं, तू जाना तो हम अपने नंदियन का छोड़ के चली आए है, तोहार भौजैया बनाए खियाए। अब बहुत बढ़िया किहिस, हम सोचत रहे ऐसे करे। जात है अब हम अम्मा, अब कह दू अपन दीदी बनइहैं खियइहैं। चला भाई अपन एक बैग झोला मंतरी, पानी नाई पाऊ पिए के ना, अब सही होई जाऊ तू। अरे माई, हम नाई जानत रहे है, नाई जानत रहे कि हम नैहरवा आइब तो भौजी छोड़ के भाग जइहैं। हमें नाई पता रहा माई, नाई तो हम आइत ना। बहुत गलती किहे है जवन की झोला बैग उठाए के नैहरे चली परे। नहीं, तोका हम समझावत रहे कि तहार नंद हईन, बेचारिन दुई दिन ताई नहीं आए हईन, लेकिन तू नाई मानू, छोड़ के चली परू है। पाऊ मजा भौजाई के, जैसे तू अपने नंदियन के सथवा किहू, वैसे तोहरे साथे तहार भौजाई किहिस। बहुत बढ़िया किहिस, बहुत बढ़िया। हम तो बहुत खुश हई जानू। अब चला, हुआँ तहार नंदे बनवे खाए, हियाँ चला तू बनाए बनाए खियावा। अब तोहरे दोनों लड़की तोहरे भौजिन के आवत होइहैं स्कूल से, जा उन्हन के स्कूल से लियाए के आवा, उन्हन के ड्रेस बदला, ड्रेस धोवा, खाना बनवा, जानियो। चला, चला अब सही रहबो। हे माई, हम रहब वहब ना, चाहे अपन भौजी जाए चाहे ना जाए, जानो हमहू जात हई अपने घरे। हमारी आँख खुली गए, जाने ला कि भौजी अगर आज ऐसन जवाब ना देहे होती तो हमारी आँख ना खुलत। भौजी ऐसन जवाब दे के हमारी आँख खोल दी माई। हम जान गए माई, जान गए कि जैसे करत वैसे फल पावत है। जैसन हम अपने नंदिन के साथे किहे वैसे तो हमरे साथे होए। जब अपने नंदियन के सथवा गलत करे तो का हमरे सथवा नीक होए? अब खुल गई आँख। ये बात तोका समझावत रही, दुई दिन ताई तहार नंद आए हिन, बने खियाई दा, तू आवा ना, लेकिन नाय मानिउ है। अब एक दाई आई गयो ना, अब तहार भौजाई मन पर का पाई गे। अब चाहे तू वैसना वैबू, तब वो भाग ले नैहरे, कहे कि दीदी तो अपन घर दुआर छोड़ के भाग ही आवत हिन, का हम इनका बनाई खियाई? अब बढ़िया होइ गयो, चला अब हमेशा ताई फुर्सत पाई के तहार भौजइयो, अब बनाऊ तो खाऊ। हे माई, हमें माफ कइ दे, माफ कइ दे माई, बहुत बड़ी गलती भय है, लेकिन अब हम जात हई अपने घरे। यही ताई कहत हन भैया, केहू के साथे गलत नाई करे के चाही। अगर गलत करिबा त गलत तोहरे साथे होए। आज वही के फल हम पावत हई। गइन, आए रहीन है के नैहरे। ए दुलहिन, दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा, काव कहत हो? दीदी चली गइन? हाँ दुलहिन, बहुत बढ़िया जवाब देहु, बहुत बढ़िया। इहे तोहका हम काल सिखाए रहे कि वही अगर अइहैं तो उनका अइसन जवाब देहु कि उनका आँख खुल जाए। बतावा, बिना महतारी बापे के दो ठो बिटिया आई गइन घरे, ते छोड़ के भाग ही आइन। यही ताई तोहका काल्हे कहे रहे हैं कि जैसे वे अइहैं तैसे तुहूँ नैहरे सिधार देहु। अगर तू ना सिखाए होतू अम्मा ना, तो हम कहबे न करे हम नैहरे जात हई, लेकिन तू सिखाऊ है, हम कहि देहे, और जाए घरे में बैठी रहे, देखा अपने आप भागी गई। हैं दुलहिन, नाय सोचतिन कि जैसे हम नैहरवा जात हई, हमरो तो भौजाई बा, तो ऐसे तो हमहू केहू के भौजाई है। नाय सोचतिन, हमरे बिटिया हईन, लेकिन हमें एक कुल के दरेग नाय बाटे कि काहे तू ऐसन कहू है। बहुत बढ़िया केहू, ई ताई तोका हम सिखाए रहे है। हम गलत के साथ नाय देइत दुलहिन, वो गलत हैं तो गलत हैं। अच्छा चला अम्मा, चला खनवा बनाए है, खाई ला। हम जानत रहे वही आवत ही, तबे आज ऐसन नौटंकी करे रहे। ए दीदी, दीदी। हाँ बहिनी, का कहत हो? हे दीदी, हे चला खनवा खाई ला, खनवा बनाई देहे है। हाँ, हाँ, चला बहिनी, चला, चला जल्दी से खाई ले। का बनाऊ है बहिनी? कहे रहे कि तनकी चोखा लगाए दहु, तनी पूड़ी उड़ी बनाए दहु। उहे बनाए है दीदी, उहे तो जौन कहे रहू उहे बनाए है। ए दीदी, हमहू आई गे। कैसे तू आई गयो भौजी? कहत रहो कि जात हई 2-4-10 दिन रहबे, अबहिन गयू है, 4 घंटा नाय गए भा। अरे दीदी, अरे दीदी, हमारी आँख खुलि गए, हमारी आँख खुलि गए दीदी, हमें माफ कइ दा, बहुत बड़ी गलती किहे दीदी, बहुत बड़ी गलती, जौन तोहरे सबका हम ऐसन बात बोलत रहे हैं। हमारी आँख खुलि गए दीदी, जैसे दुआरे पहुँचे हमार भौजी पानी तक नाई दीस, कहिस कि हम जात हई नैहरे। चली गई दीदी हमें छोड़ के नैहरे, कहिस ही बनवा खा, ही अपने माई खियावा। छोड़ के नैहरे चली गई न दीदी, हमें बहुत कष्ट भा, बहुत। लेकिन तब हम सोचे कि जैसे हम तोहरे सबके साथे करे हई, वही के फल पावत हई। नाही भौजी, एमन कौनो बात नाय बा, कौन फल? ए, हमरे सबे बिटिया बेटाड़ो रहे, अपन आई गए रहे 4 दिन ताई। त तू अकेले चकेले हो, नाई गए रह तू, तू लखत रहत हो कि केहू आई जाए तो जाई। हमरे सबे आई गए रहे तो अपन तू चली जाऊ 4 दिन ताई टहरे, एहमे कौन गलत बात होई गया? नाही, नाही दीदी, हम बहुत बड़ी गलती किहे है, जौन तोहरे सबका ऐसे छोड़ के चली गए। हमके हम बनाए खियाए न पाई, अपन बनाए खाए लेत जा। बहुत बड़ी गलती किहे है दीदी। हे दीदी, हो सके तो हमें माफ कइ द्या। केथुआ माफी भौजी, ये अपने माफी नाय मांगी जात है। एमे से तो तहार नंद है, केथुआ माफी। हम धन्य होई गए दीदी, धन्य तोहरे सबका पाई के। हम नाय तोहरे सबका परखि पाए रहे दीदी कि कैसन तोहरे सब हऊ, लेकिन आज हम बहुत खुश हई, बहुत। अब तोहरे सब 10 दिन नाय, अब जब तक लड़कन के छुट्टी रहे तब तक रहे के बाटे दीदी, हम बनईब खियाईब कुल करब। अरे भौजी, का कर तू अकेले बनईबू खियाईबू, हमरे सबके हाथ गोड़ नाय बा, अरे सब जनी मिल के बनाई खाई जाए की। हम बहुत खुश हई दीदी, बहुत खुश तोहरे सबका पाई के, तोहरे सबकी केस नंद दुनिया में न मिली है। हाँ तो भैया बाबू बहिनी लोग, यही के मारा कहत हैं कि अपने घर के बिटिया बहिन के देख के डेराए के नाय चाही। जे डेरात है उ आगे और गड्ढा में कूदत है। चला अच्छा भौजी, चला, चला खाना बनाए है, सब जने खाए लीन जाए। हाँ, हाँ दीदी, चला, चला, चला हम निकाली तो सब खा।